घर के दुलहिनी खातिर। हाँ बहिनी, करवा चौथिया आइ गा है बहिनी, चारे पाँच दिन बचा है, तो हम कहेन अपनी जाई दुलहिनी खातिर बहिनी, कुल मेर मेर के हम सामान खरीद के लेके आ है। और देखा हमरे दुलहिनी के पसंद आवत है कि नहीं। दुलहिनिया, या छोटकी दुलहिनिया। का है सासू अम्मा? अरे तंची बहरवा आओ तो। हाँ ठीक है सासू अम्मा, रुको आई गए। अरे जल्दी आओ। का है सासू अम्मा, का बोलाए रहा? अरे का है सासू अम्मा, कहीं गए रहा का? अरे दुलहिनिया, गए रहे ना बाजारे। बाजारे? का करे सासू अम्मा? अरे हमारे दुलहिन, तू कितनी सीधी, कितनी बौरही है, तुमका नहीं मालूम? अरे करवा चौथी आवे वाली है, करवा चौथी, तो हम कहे तुम्हारी ताई जो है जाई अपन साड़ी वाड़ी खरीद लाई। अरे साड़ी वाड़ी के कौन जरूरत रहा सासू अम्मा, हमरे तो वैसे महन्नौ साड़ी है। ला सासू अम्मा, हम पकड़ लेई। हाँ ले पकड़ दुलहिनिया, पकड़ जल्दी से। अरे बड़ा गम्हीर है। देखा तो दुलहिन, तुमका पसंद आवत है? तीन चार ठो साड़ी खरीद ले है तुम्हारे खातिर। यही में सोने का कंगन है और मेकअप का सामान है और करवा चौथ के थाली वाली है यहाँ पर, जोने से पूजा पाठ कीने जात है। सोचेन कि तुम्हारा पहली करवा चौथी होए तो सब चीज जरूरी है। क्या दुलहिन आपन, और जोन कुछ और कमी बेसी है तो बताओ हमसे। देखो दुलहिन, सड़िया उड़िया कैसे का है निकाल लो झोलवा में से। एकदम ब्रांडेड ब्रांडेड दुकान पर गए रहन, ऐसन तैसन लोकल दुकान से नहीं लाने सामान हम तुम्हारी खातिर। तू हमार सबसे सुंदर मुंदर दुलहिन हऊ नई नवेली, तो ऐसे लोकल सामान थोड़ा लेके आइब। देख रे दुलहिनिया, पसंद है तुमका? अरे सासू अम्मा, ई तो कंगन बहुत सुंदर है, बहुत महंग है सासू अम्मा। कौन जरूरत रहा इतना महंग महंग जौन बात है कंगन और हार वार खरीदे का है? अरे दुलहिन, ई हमार फर्ज बनत है। तुम्हार अब की ससुराल में करवा चौथ परी है, तब के दे तुमका सामान लाए के? तुम्हारे नैहर वाले तो सब विदेश में हैं, हियाँ के होते तो अपना ले के होते करवा चौथ के अपना सामान वामान। तो हम सोचे लावा हम ही ना अपने दुलहिन खातिर खरीद ले चली। चलो दुलहिन, अरे सड़िया देख लिया, हमरे हिसाब से तो सड़िया उड़िया बढ़िया है, लाल लाल है, देखा जौन है कलर वलर बहुत अच्छा है, कलरफुल। हम कहेन ओसे कि एकदम कलरफुल कलरफुल साड़ी दियो करवा चौथ खातिर। हमार पतोहिया एकदम गोरहर गोरहर हीरोइन जैसन है, दूज के चाँद ऐसा। तो कहिस कि अम्मा ले जाओ, ई साड़ी तुम्हरे दुलहिन के ऊपर बहुते सुंदर लागे। तो देखो दुलहिन, सड़िया नीक है, और एक ठिया है ब्लू कलर के, और एक ठिया है देखा ऑरेंज कलर के। अरे सासू अम्मा, बहुते अच्छी साड़ी है, बहुते अच्छी है। मुला सासू अम्मा, एक साड़ी लावे के रहा, एक ही करी खातिर लाई है, जेठान जी खातिर लाई रही का? अरे दुलहिन, कहाँ ओकर भतार काटी के नाम ले लिए थुअर ना से कहाँ? दलिद्दरे का बिटिया है उ, ओकरे नैहरे से कौन हमका नेग नेह मिला रहा है? एक ठो लुगरी पहिर के चली आए रही है भतार काटो नहीं के। ए बाप महतारी ओकर भिखारी हुए भिखारी, दलिद्दरे का बिटिया है। उ थोरो भला इतना महंगा महंगा सामान कब्बो आँखी देखे होए? ई सब तुम्हार है तुम्हार, ओकरे खातिर हम काहे के लाइब? कौन हमार सग सोदर पतोह हुए उ? अरे सग सोदर तो तुम हऊ हमार, उ थोड़ क्यों ना, उ तो सौतियली हुए सौतियली। ऊपर से न दाना लेके आई, नहीं दहेज लेके आई, अपन हंडा से पेट लेके चली आई है। हाँ, थरिया थरिया बखाए खरती। ओकरी खरती में कौनो सामान नहीं ला है दुलहिन, और तुहू ज्यादा मलकिन बने के कोशिश ना किहो। ई सारा सामान तुम्हार है, बताए रहन है, उनका दिहो ना बिल्कुल एक्को, छुए ना दिहो, छुए ओका। ई का है सासू अम्मा लेके आइन है? लागत है करवा चौथ के सामान लेके आइन है का सासू अम्मा? हमका बतौबो नहीं भवई, गई चुप्पे चुप्पे कुल उठाए लाई। चला देखत हो हमार सासू अम्मा कितनी नीक है, गई सब सामान वामान खरीदारी करके लाए आई। सासू अम्मा, सब सामान खरीद लायो? हमका बतौबो नहीं भई एक्को आखर। कहे होते तो हमहू तुम्हरे संग रही, चला चली होइत बाजारे। तुमका के बलाइस रहा हियाँ आवे खरती? कवन जरूरत रहा तुमका आवे ताई हियाँ? तो बहरे सनी आवे बाजार हाट कई के घामे बतासे सनी, तो ओका एक बूंद पानी दिया का चाही कि आई हो हियाँ गुबुर गुबुर सामान देखे? हटाओ नजर, हटाओ नजर सामाने पर से, तुम्हार सामान ना हुई, तुमका देखे ताके कौनो जरूरत नहीं ना। और तुम के हुआ थू? तुमका हम काहे बताई? हम कहाँ जात हई, काव करत हई, काव लावत हई, तुमसे कौनो जरूरत नहीं ना। जाए के अपन काम करो, जौन तुम्हार काम है। जाए के गोरू बान्हो छोरा, पानी पियावो, और उनका चारा पानी करो। जाए के हमरे खरती एक लोटा जोड़ जोड़ पानी निकाल के लेके आओ नले में से, बढ़िया सुंदर लोटा माज के, और चम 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 चमके के चाही लोटा, ना तुम्हारे मुँह पर उठा के फेंक देबे। जौन कोहड़ा से मुँह लटकाए, जब भी देखो तब भी पहुँची रहा तू हर जगह ही। हाँ, नाही तो। सासू अम्मा, हमसे कौन गलती होई गवा? हम तो कुछ कहबो नहीं भवा। हम तो देखेन आप यहीं बैठी रही तो हम सोचेन देखी सासू अम्मा कहाँ से आ हैं, बाजार उजार से काव लेके आ हैं, यही खट्टी चली आइन रहा सासू अम्मा। हम तो अभी तक टहलिए करत रहेन हैं। तो तू का सोचे रहू? ना दाना लेके आऊ, ना दहेज लेके आऊ, तू का हम बेडे पलार के थरिया थरिया पे खाब खवाउब? आय? खाए खट्टी आई रही हमरे खिया। टहल क्या करे? गाँव वाले आके टहल करिए। जाए के सबका कपड़ा लत्ता धोए पछारी के फैलावो और सुखवाई के प्रेस कइके धक दे सबके, सबके कमरा में है। बताए रहे हैं तुमका। और घर दुआर बढ़िया झाड़ बहारी के लीप पोत के चिक्कन रहे कई दिया करो, समझो? एक्को कूड़ा करकट दुआरे मुहारे देखे के नहीं चाहिए हमका। तो कुचर उठा के सट सट सटका तुमका बताई रहे हैं। भिखारी का बिटिया नहीं तो। ऐसे लागत है इनका बाप दे दिया रहे हमका 10 लाख दहेज। हाँ, वही पे इनका खर्ची हम सब सामान खरीद के लाए के दियाई। सासू अम्मा, हम तो कुछ नहीं कहे तुमका, काहे इतनी रिसी परत हो? टकर टकर खड़ी होई के यहाँ जबान लड़ावत है हमसे। हाँ, ये सीख के आई रही नैहरे से नी कि सासु नंद से जबान लड़ाई टुकुर टुकुर। चली जाओ चुप्पे महे, ना तो जीभ काट के तुम्हारे हाथ में थमाई दियब। बताए रहे हैं हम तुमका। देखो, हम छोटकी पतोहे खातिर सामान लेके आए, तो खड़ी है टोना मारे खातिर करे सामाने में है। जैसे कुछ आँखी तो देखे नहीं ना अपना। मावा के जरूरत नहीं ना, जो हमारे खट्टी पानी लेके आओ और चाह बनाई के लेके आओ। हाँ, नहीं तो। ए बाप 10 लाख दहेज दीन रहा है, तब ओकरे खट्टी हम सामान लेके आवत है। तुम्हारे बाप सोरहवा आना नहीं दीस, सोरहवा आना हमरे हाथ अपना ही धरन रहा है। हे सासू अम्मा, ऐसे न बोलो जेठानी जी का, आखिर उन्हों का तो करवा चौथ है, उन्हों तो भूखी रही हैं। तो चुप्पे रहो छोटका दुलहिन, बोल देन ना, तुमका बोले के कौनो जरूरत नहीं ना हमरे बीच में। डोलियो नहीं है बहिन, का सुना तू खड़ी खड़ी टुकुर टुकुर, आय? गुबुर गुबुर मुँह ताकत हूँ हमरे सबहिन के। चुप्पे चापे मार के यहाँ से चली जाओ, बताए रहन है। अब देह सोटा, देह सोटा मार के तुम्हारे पीठ सुजाई दिया हम। जात है सासू अम्मा, पता नहीं कौन गलती हमसे भवा रहा, हम नहीं जान पाई। लो दुलहिन, ले जाए के सब सामान अपने अलमारी में छुपाए के रख दियो, एक नजर ना पड़े पावे भतार काटी के। हाँ, नहीं तो चुराई ले सब। दलिद्र के बिटिया है, दलिद्र के। कब्बो इतना महंगा महंगा सामान आँखी नहीं देखे है, समझ लियो। ठीक है सासू अम्मा। हे बनवारी कमाई, कहाँ है उ बहिनी? आवा, आवा बहिनी, यही दुआर में बैठी है खटिवा पे। हाँ, बस संझा जुनी और कहाँ जाबे, ये खेती बाड़ी जाए के रहा। मुला बहिनी आज बहुत थक गए, आवा यही दुआर में बैठी है। ओ बनवारी कमाई, खेते से आवती है का? अरे नाही बहिनी, खेते बाड़ी से नहीं आवत है, गए रहन बाजारे। बाजारे? अब बहिनी तुमका कौन जरूरत लाग गा बाजारे जाए कनी? और तुम्हारे महान नाती पोता हैं, बेटवा हैं, तब तू का करे बुढ़ौती में बाजारे जाए लागी है? बहिनी नाती पोता है तब सबही सब्जी भाजी और किराना पिराना के सामान बहिनी खरीदारी कर सकत है। मुला जौन मेहरुआ सामान है उनके सबके समझ में नहीं आवत, तो बहिनी हमहिन का जाए के पड़त है। और क्या का भेज दे? बहिनी काहे तुम्हारे दो दो तीन तीन ठी पतोह हैं, उनका भेज दिए हो तू। गजब बात करत बहिनी। और कौने पतोह के भेज दे? एक ठो बहिनी नई नौसर है बहिनी, ओका कहूँ भेजहिन लायक नाई ना। तनी है दलिद्र का बिटिया, उनका कुछ गतबे नहीं करते, कुछ आँखिन नहीं देखे हैं, तब कौन खरीदारी करी है? अरे बहिनी, काहे ऐसा कहा थू बनवारी के अम्मा, कुछ आँखी नहीं देखे है। अरे उहो तो मेहररुआ है। अब बहिनी तोहरे घर के सगरा टहल उहे करत है। आय, देखी थे भिनौखा 4 बजे बहिनी उठ जात है भोरवे में है। केहू घर के पतोहे उठी नहीं रहती। सारा दिन बेचारी करती रहत है। देखा खेत में चली जाए, घास काटी लाए, बाली डारे, हौदी सानी पानी धोए के बहिनी बढ़िया, जौन में हौदी ओदी सरिया उरिया बहिनी चमकाए रहत है कि तुमसे हम काव बताई। अब बहिनी गोरू का सानी पानी, कोयर, भूसा, गोबर काढ़ब, गोबर पाथब, बहिनी के सगरा टहल तो उहे करत है। और दुआर उआर देखत बहिनी के चमकत रहत है। हाँ, नहीं तो केहू के घर दुआर देख ले चमकत नहीं, जस तुम्हारा पतोह चमकाए रहत है, बड़की वाली। अरे तो बहिनी तुम का कहे चाहत हो? चमकाए रहती तो कौनो एहसान करत ही? भर थरिया खाती नहीं, तीन तीन चार चार जून। और का लइके आई नहीं, वो पेट तो लइके आई है वे, तो कमाओ नहीं करैया रही है। मने कि उनका हम ओलारे ओलारे खवाउब हो, ये सब कहा थी तुम? तो पतोह टहल नहीं करती, तुम्हारा पतोह टहल नहीं करती का? जा देख यहाँ गाँव टोला में है, सबके पतोह वल्ले वल्ले खाथिन, क्यों नहीं खवैया रही हैं? तुमका बहुत खलत है टहल करत ही तो, इतना खलत हो तो अपने घरे लिया ले जाओ। हाँ, ओलारे ओलारे खियाओ उनका। बहिनी तुम तो रिसी ही परि गऊ बनवारी के माई। हम काव कहत हई बहिनी, पतोह हुए तुम्हार, टहल करे या ना करे, हम तो जवन देखत हई उहे कहत हई। नहीं तो तुमका कहे के कौनो जरूरत नहीं ना। हाँ, नहीं तो। अपने घरे का हुआ था ओका आजकल के मेहरारू न देखिए, दूसरे घरे चली आई है मुँह उठाए का है। हमार देहिया बरत है, जब इसको मेहरारू कहा थी तो बताई रहन तुमका। तो बियाहे गौने माए महन्ना पैसा हमार खर्चा होई गए, 1 रुपया तो ओकर बाप दान दहेज नहीं दिए था, तो काम नहीं करी है वे। यहाँ जे मेहरारू दान दहेज लेके आवत ही ते तो करबे करत ही। हाँ, खैर बतिया तो सही है बनवारी के माई बहिनी। देखत हो बहिनी, ए बुढ़ंचा के बुढ़ापा महिया मनई के कदर नहीं ना, करतब के कदर नहीं ना, पैसा का कदर है, पैसा का, पैसा लेके ऊपर जइहें बुढ़ंचा। और बतावा बनवारी के माई बहिनी, ई तहार सड़िया वड़िया तो बहुत नीक लागत है, आज खरीद के लाई रहा का? हाँ बहिनी, देखत हो, बहुत बढ़िया साड़ी लेके आए अपने पतोहे खरती हम। अरे बहिनी, एक एक साड़ी जान लो कि 8-8 हजार का हुआ। और बहिनी, तीन ठो साड़ी है और मेकअप का सामान। और हाँ बहिनी, जौन करवा चौथ में अपन लागत है, का कहत है ओका, अब बहिनी चलनी थरिया, अब बहिनी दका दका दिया बत्ती अगर हम बाईस बहिनी वही में है कुल। आ कुल मिलाए के बहिनी जान लो कि पचासन हजार रुपया लाग है। अब बहिनी एक ठो सोने का कंगन लायन है अपने पतोहे खरती, एक ठो हार बहिनी। हाँ, ओके पहिला करवा चौथ है बहिनी। अब बहिनी पचासन हजार का जान ला कि कुल सामान होई गए। अब बहिनी जौन कंगन और हार, ओका पैसा बहिनी हम अलगे से बहिनी देहन है। अब बहिनी जान ला कि 1.5-2 लाख के चूना लगाई दिहू आज। अब बहिनी कुछ चूना उना नहीं लगाए, वो का है कि ओकरे पतोहिया के महतारी बाप भाई भौजाई सब बहिनी विदेश में रहथिन, तो के लेके आए करवा चौथ वौथ, तो हम कहन ला बहिनी हम ही खरीद के दे देई पहले से। हाँ बहिनी, हम सास भई तो हमार तो कुछ फर्ज बनत है। देखत हो बहिनी, या न के बतावा, दुई ठो पतोह हैं, तीन ठो, एक्के जनू खरती बहिनी सामान लेके आई है। अब बतावा, वन्ने दूनो का सोची हैं? तो भला केउ सास करा थी, एक पाँत में दुई भाँत। अब बनवारी के माई, कंगनवा अंगनवा कहाँ चला गए, देखात नहीं, नहीं है। अरे बहिनी, ओका पतोहिया लेके चली गए, कुल सामान लेके गए, अबहीं तक लौटबे नहीं की, तो सड़िया उड़िया यहीं परी है। अब यहाँ पर ले जाके धरिया हरिया बहिनी। हाँ, अब ब्लाउज व्लाउज सियावे के रहत है और पेटीकोट सियावे के है। अब बहिनी फूल ओल दका हुआ था बहिनी, उ कुल लागे वागे हम, और पूको उको बहिनी होत है। अब बहिनी जान ला कि चूड़ी बाकी है बहिनी, और तो कुल सर सामान बहिनी लाई दी है। हाँ बहिनी, जौन सेव संतरा अपने लागे फल फ्रूट मीठा मीठा, तो अब वही दिने आए बहिनी, ना तो सर घुल जाए, इतना गर्मी होत है। तो बहिनी चौर के पिसान उसान का इंतजाम करी, चली सहादा वहादा काट के लाई। हाँ बहिनी, पीटी पाटी और ओका कूट काट के बहिनी चौरे ओरे के इंतजाम कर देई। हाँ बहिनी, ओकर पहली करवा चौथ है तो कुल अब बहिनी जानत समझत ना है, उतना जानकार नहीं ना बहिनी, तो हम इनके कुल अपने अरे इंतजाम करे के पड़े। बहिनी, का सौरा पतोहिया तो तुम्हारा भूखी रहा थी, तो वह सब बहिनी पिसाने उसाने के इंतजाम न करी है। अब कितना लागत है पूजे पाजे महिया, आ तीन चिक तो लागत है बहिनी, वही में से उहो को अपन पूजे पाजी दे। बहिनी, उनके सबके हम भरोसे नहीं ना। हाँ, नहीं तो अपने पतोहे के सारा सगरो सामान के इंतजाम हम खुदे कर दिए। केहू कहे खरती ना रहे कि तुम्हारी ताई हम इंतजाम करे रहे। हाँ, नहीं तो। नहीं, नहीं, बनवारी के माई बहिनी, बहुत जरूरी है, बहुत नीक टहल करती हो। अरे सासू अम्मा, पनिया पी लियो। अब है लड़ाई का बहुरी, बहुरी रहा है, हाँ? कब बना हम पानी का कहे ना, 2 घंटा बीत गवा, करती रही है इतनी देर तक, हाँ? कुआं हुआ खोदे लाग रही है कि रेगिस्तान चली गए हो पानी लावे। लोला लाल का नानी हरे, कब्बन ऐसा पानी मांगे रहे, गई वहीं बूड़ गई, उतरावे नहीं की। ए सासू अम्मा, गैया का पानी पियावे लाग रहे ने। तो बहाना पट्टी मारे तो कह दो, अब वहीं ठाड़े रह के जम जाबू वहीं, कि लगे लेके आबू, वहीं से पानी पी लेबे। बतावा बहिनी, ओकर बेचारी के एक्को पैसा का कदर नहीं करती है बुढ़ंचा। लाओ पानी, हमका दियो। अब जाती कहे नहीं, ठाड़ी हो गोबर गोबर बात सुने खरती हमारे सब के। अरे, ई लोटवा कैसे मछराहिन मछराहिन गन्धात है? रगड़ के माजे नहीं ना का तुम? माजे तो हन सासू अम्मा, गन्धात तो नहीं ना, हम सूंघ के लाइन रहा। अच्छा, मतलब तुम हमका जवन सामान दिया थी, सूंघ सूंघ लावा थी। ले नानी हरे, ले जाके पियो तुम पानी, ले जाओ पी के। अरे राम रे, अरे राम रे, अखिया फूट गए। भतार काटो नहीं तो लोटा माज के ला है ये, हाथ में जीव नहीं ना, टूट गया है हाथ इनका। जैसे मछराहिन, मछराहिन गन्धात है लोटा। बतावा भला, ऐसे पानी पियाई जात है। ऊपर से तुरुर, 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 जब देखो जबाना लड़ावत ही हमसे। कर और कर तुरुर, तुरुर। अरे जा बहिनी, गजब अगतिया है बेचारिन के। ये हुआ था गरीबी के बिटिया के, ना नैहरे सुख ना ससुरे सुख।